या ले, इनका पहले आज कूट दे, इनका प्रधान के गांड में डाल देता हूँ। आज यहाँ तोका गरियाई है तो हमा गरियाई। हाँ। यार, पहले कूट दे। गांड पे ना आई। धर दे, आ जल्दी जल्दी चली, ओका बांध ले। तो लइ जाबू, कबोधन करे काम हो, जल्दी जल्दी लइ जा फिर। हाँ, तो लइ तो जाती नहीं, चिल्ला का वहाँ। चिल्लात है ये भाई। तनिक धीरेन में बोला करा। धीरेन में बोला तो अच्छा, लइ जा जल्दी। ना उठा के बहा दे तसला हूँ मूड़े पे भाई, बता। लइ जा। दिमाग खराब। भाई, आई जाए कलूटी, मारे नरक बो दे। जल्दी जल्दी भर भर उठाए रहा। ले, लइ जा। हाँ। एक तसला लइ जाबू, तुम्हें नीनी नीनी करत अबू। अब भाई, ऐसा उल्ट दे भाई। नहीं तो जा, जा हटाइए, जा, आप कह लो, हम कह ले, जा। भाग आइए। कह लेते बहुत। हाँ। भाई, जो अभी काम के हैं, यहाँ वही में इनका तावे नहीं धरा, जा हियाँ से। तो है, होता है का? जा हाथ ना। बहुत सारा तो हो, खेते हमका जा देर ना भा, गांज लेहु जल्दी जल्दी। काहे ना गांज लेई? उसका तुम्हारा गोड़ मोड़ पिरात है, फाटत है, केउ लेहे जात है। हम गांजत हई त अपने काम गांजत हई, का तोहरे बापू जी हम गांजत हई का? काहे के नपाए बाटू का अपने काम गांजत है? नपाए तो हइये यही, का तो है आटे का? हम कहत रहे नप जाए तो अपन माटी डाइल हो, तो काहे मानत ना ना? हम कहत हई नपाए ले नेक बाल बोलाए के, काहे त ना बोलाए पावत है? का तू हिस्सा न लेबू का? आधा तू लगावा, आधा हम, तो नापा जाए। तो है, ज्यादा अर्जी है तो तू हिस्सा लगावा, हमका हिस्सा उसा ना लगाओ का, हम अपने में डालत हई, ठीक है? हमहू फिर अपने में डाल लेबे, लीप लेब, पोत लेब, तो बोलू जी, तू तो कहा तू बंट जाए तो होए। तो लीप ना ले, तू पोत ना ले, तो के तोहका रोके बाटे? तो एक बार नहीं तोका 20 बार बताए, बंट जाए तो अपने में लीपू, पोतू, प्लास्टर कराऊ, हम रोके नहीं आउब। हम कहत है तोहार हिम्मत होए तो तू बंटवा लिया, और हम अपने काम डालब, लीपब, पोती, कुछ करी, तोसी ऐसी ना मतलब। हिम्मत के बात जिन करा, तू सोचत क्या कि पैसा दे के हम अकेले बंटवाए के तोहार निकरवाए दी, हम एकर ना करब, हम ताव देहस काम ना करी, अच्छा? हाँ, नाही तो ताव देहस हम कई लेब ना। तो हमार तसलवा तू का करे? ताव ना देत ही, हम कहते हैं बंट जाए तो डाऊ माटी सा। डालब। तो लइ ले डावा फिर। डाला भाई। हमरे हिस्सा में चला जाए तो नोचू फिर। हाँ, केथा हम नोचब? लइ ले डावा, जब हमरे हिस्सा में चला जाए ना तो नोचू जिन। हाँ। ना हे, तू हुन तो नोचत क्या, हम कहाँ नोचत ही? हाँ, तो ठीक है, डाल ले। डावा खूब। करे ठौना के। आ जाइए। हाँ। माटी ना जावे देती है। ई बिना तोका मना करत रहे, लेकिन तू सब अपने मन के करत जाबे। का करी बतावा? का करबे का? उनका इतनी बड़ी हिम्मत क्या है, वो माटी न डावे देइहैं? चला ठीक है, चलते हैं भाई, करा बतियाई का कहता है, का बात है, चला। तो तसला छोड़ के बहा दी, आज अगर ज्यादा बोलेंगे तो कभी तसला तसला देबो करब। चला ठीक है, हम देखत है, चला। खाए लेना पथरा रख दे, तोका कौनो काम देखात नाही, वो माटी डावत नहीं दुआरी। के? हम डावे कहत रहत, कहा रहा है, जब बंट जाए डाऊ। हाँ। वो दुअरवा तक हमरे डाल लेती हैं मटिया। चला भाई, देखी तो हम, कहाँ गए छोटकऊ? का जनी, छोटकऊ, ओए, छोटका तो बौरानी ना। तो अब ये बटा ना है, पहले डाल लेता है। कुछ नहीं, अब कुछ समझे में नहीं आवता है उनका। तो हम का कुछ बोलू ना? बोले तो। मना केहू हूँ? मना के है, मनी है ना वो, मना। चला, चला भाई, चलता ही। या देख ले, का करती हैं, देखा। का देख ले? कस मटिए डावत ये है। आ केस ना डाई? हाँ। हाँ, केस ना डाई? जो बट गया तब एका करा। तो बांट ना लेता, का करता है? हाँ। कावा हो? काहे बरे बिना हमसे पूछे तो का हम हेरत हई गली गली, और तू आए खिया लड़े आए हाँ? बताई यह कि मतलब सीधा मुँह कुत्ता चाटत है। देखा। हाँ। गली गली हेरत है, दोनों जने माटी डालत है, कहानी बतावत है। माटी डालत है। अबे तू शांत रहो बोलू जिन, हम दू जने बतलाब तो बोलू जिन। हाँ, जना हो कह अच्छा, चुप रहा, हम दोनों भाई हाँ, हम ना समझ लेबे, बोला जिन तू हूँ। हाँ, समझ। ना ये बोली है, ना ये बोली है। चाहत का भाई बताओ भाई। ऐसा करा कि दोनों भाई ई मेहरारू अही। हाँ। चला जा प्रधान का या जेका समझा। हाँ। बोलाए ले, चार जने जौन कह देंगे, उहे मंजूर हो जाए। यानी चला, ठीक है। मतलब, ये चला जाएंगे, बोलाए लेंगे, आ तू ना बोलाए सकत है? अरे, उनका प्रधान नहीं चिन्हते, इनका जनबे नहीं करते, के है नहीं। आए, अरे, जब हम बोलत रहे, बड़ी जल्दी डांट दे हा, अब बोलती ना नहीं करत है, देखा, काहे बटुआ मेहरारू से बात ना होए। हाँ, हाँ? चला ठीक है, ऐसा करा, तोका प्रधान ना चिन्हते ना। हाँ, हमें बोलवाए लावत ही। हाँ, बोलवाए ला। फैसला हो जाए। हाँ, फैसला हो जाए। नौटंकी ना हो चाहिए। ना, बिल्कुल होए के ना चाहिए। हमारा तो है, ये इतना हुआ है कि दोनों जने समझ ले, चला, ठीक है, हम जाते हैं, मेहरारू, मेहरारू अपन लड़ाई। हाँ, मेहरारू, मेहरारू खोपड़ी फोड़ ले। आ, कलूटा नहीं के तू का दौड़ी चल, मन से तू दाग दू। बोलू जी ने मार मुँह थाला हो जाए। अब तोहरा मारे से कान लाल हो जाए, ज्यादा बोलू जी। तू गचर गचर करत। हाँ, नहीं तू गचर गचर करबू। जैसे चरखी डाल फिर मटिया। हाँ, नहीं तू ही ना डाउट लेबे करब का। प्रधान जयराम। जय राम, जय राम। का हो? ठीक है प्रधान, अब पानी सर से ऊपर चला गवा, का करी बतावा? का भा? यार भाई करक मेहरारू देखत है लड़त यहाँ यार, का करी बतावा? अरे काहे के लड़त यहाँ? कौनो एक काम करा प्रधान, हाँ। तू चला, चल के समझौता करवा दे, हम माटी डावत ही। हाँ। वही बिना वो लड़त यहाँ। ठीक है? चला हो। का तू अकेला डरात है का यार प्रधान? अरे डरात ना, यही तो एगो बीडीसी है ना, नौक जा जाइत, साथे लिया जाइत। हाँ, वो तू कूटा जा तो वो कूटा जाए। ए, कूटा जाइत काहे? तो प्रधान चलता है कि नहीं? हाँ, चलता है यार, तो जान पड़ता है। अरे प्रधान जी। हाँ। हमार आधार कार्ड को प्रधान जी जौन केवाईसी होत बा। के आइस? के आइस हो? आइस के ना, एनवाईसी ओका बोलत है ना, आधार कार्ड में होत बा। प्रधान, तुहूँ को नहीं पता है, एनवाईसी नहीं कहते हैं, केवाईसी कहत ही। हाँ, तो वो उनका काम बादम होइ जाए। हाँ। ये मामला अर्जा है, चल के पहले देखा। हाँ। धीरे में पहले मेहरारू है, उनका काम होइ दे, ओकरे बाद हम चला हम जानित कितना बड़ा कलाकार हत। प्रधान चलता है कि नहीं? अरे चलता है तो कर रहा था और काम बा देखता। हाँ, हाँ। धीरे में बोला, देखा था मेहरारू बा, उनका काम होइ जाता। ओ बीडीसी? हाँ, का? का भाई लौंडे लौंडे? अरे होइ गया मान ला, लेकिन कायदे से बोला ना, हम चला तू करा, हम आवत है, हम सब इनका काम करी। आवत नहीं, साथे चल बे। साथे चल, चला इनका देख ले। चला उठ के पहले। साथे ना चला, चला कुर्सी उर्सी व्यवस्था करा कुछ चाय पानी के, तो आवत है हम मतलब लोग। खाइन पे उतारू है, आवा खावा देत है, आवा। हाँ, चला, चला, कुर्सी लगाओ। तो हमका खरीदी ना ले या। अरे प्रधान जी, उनके पहले कमवा कर ले, हमार बाद में होइ जाए। अरे काहे जानू? हाँ। चला तू घरे, तो अब सही होइ जाए आधार कार्ड। ठीक है, हम सुबेरे चली आओ। हाँ, चला देख लीजिए। लौंडा सारे आजकल सभ्यता ना रही है। हाँ। अरे जनता ना है, आजकल का लौंडा है ना, और इसलिए आगे मार दे तू झाप। हाँ। भैया, आज के बाटे एक काम करा, हमका गर्मियात रहन, हम तू अपन मामला सल्टिया ले। इनका पहले आज कूट दे, इनका प्रधान के गांड में डाल देता हूँ। आज यहाँ तोहका गरिया है, तो हमा गरिया है। हाँ। हमका गरिया है, तब तोहा गरिया है। इनका पकड़ कूटा, बस आपन मामला सल्टा ले। हाँ, हेलो, समझ ली। हाँ, हाँ, आवत है, ओ प्रधान। अच्छा। मेरे भी तबीयत मेरे खराब है, हम आवत है, तू एक कैला हो गए मार। चला, हियाँ आवा, बैठा। अरे, बैठा, बैठा, बैठा। पहले जितना कहीं बैठबे कि नहीं? पहले पंचायत करे के बुलाए यहाँ, समझौता अब पंचायत होत क्या? भाई, करे लाठी लावा तो। देखा या, ये या। हाँ? इनका गिराई पहले कूटा बता। कहाँ इसका नाम? आवा। हाँ, सही करे यार, हुआँ गर्मियात रह के दुआरे रहे। आए, आवे, तो आए तो तोहका गरिया है, हमका गरिया है। हाँ? आपस में समझ लीन जाए। समझ लीन जाए, देखा, ई जौन थूनी है, हाँ। थूनी के कहती तू रहा, थूनी को कहती हम। चला ठीक है। का भा प्रधान आए? प्रधान गए उनके दुआरे, वो गर्मियात हाँ। अच्छा। गर्मियान फिर बोलाई के मारे, दोनों जने मिलके। भले करे। अब तोहका गरिया में आए कि हमका गरिया में, दोनों जने रही एक है। हाँ, वो तो हइये या। हाँ? हाँ। अब दोनों जने समझ लीन जाए। अब तू दोनों जने समझ लिया, लड़ू जिन। चला तू अपने में कहती माटी डावा, कहती आप डावा। चला और आज जमना ही नहीं, प्रधान अब की दिखाई गए तो उनका हम चमड़ी लाल कर दे। चला ठीक। ये ज्यादा अच्छा है कि आपस में समझ लीन जाए। हाँ, वो तो सही है। हइये या, हम जब नहीं ना मानत रही तो हम तो प्रधान बुला लिया। अब क्यों ना बुलावा जाए? चला ठीक। हमारा गलती निकालबे करबू। का गलती बड़का, तू ही ना ज्यादा बोलत हूँ। कुछ ना है, समझ ज्यादा बोली, तू कम बोल। चला, चला ठीक है। तोरे मोहे लागे पाप है।